बहिनी, दखिनहियो, अरे उठे रे बहिनी, कानी का हल्ला होत है? झिनकुआ क अम्मा रे, या झिनकुआ क अम्मा, अरे निकरो रे, घर के बहरवा बाढ़ आइ गा है। अरे मोरी माई रे, बाढ़ आइ गा है। ललकियो, ये ललकी, दखिनहियो, अरे उठो रे, बाढ़ आइ गा है बहरवा। का बूढ़ा, का मारी चाँव चाँव किहे हो? दुपहरिया है, कहाँ जावा जाए, दिन भर दई महाराज बरसत है, का हल्ला किहे हो? सूते दियो। अरे जुल्फैया, गाँव में गोहार होत है, बाढ़ आइ गा है, बाढ़। चलो घर से बाहर निकल के भागो अपन सर सामान लइके। ये बहिनी, सही में लागत है बाढ़ आइ गा है। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, अरे उठो जल्दी, चलो भागो, गौवा में बाढ़ आइ गा है। आपन आपन सर सामान लइके चला जाए, नहीं तो ई घर में बुड़ के मर जावा जाई। हाँ, का भरे ललकी, का हल्ला करत है? कहाँ बाढ़ आइ गा है? मने तोहरे नाई सुनात है, बार बार ना कस के कस के गुहार होत है, अब तुहे कौन मेर सुनाई? हाँ रे ललकी, सही में बाढ़ आइ गा है। अरे उठो जल्दी, भागो अपन अपन सामान लइके। दखिनहिया, ये दखिनहिया, ई तो भतार काटी जब सूत जाली समझो मरि गई। अरे उठ रे जल्दी भाग, घर में बढ़िया आवत है। का भय बड़की जिज्जी, का भय? काहे जगा दियो? इतना बढ़िया सपना देखत रहेन। दिन में ढेर सपना ना देखो, जल्दी अपन सर सामान उठाओ, चलो भागो बाहरे, बढ़िया आवत है। अरे कुल मिली भाग गई रे भतार काटे ने, हमहू लिए चलो। हाँ बूढ़ा, अपने तो मरबे करबू, हमरहुन का मार डरबू। अरे मोरी माई रे, अरे मोरे बापा रे बापा, इतना कस के बढ़िया आइ गा है, पूरे घरे द्वारा में पानी हल गया है। अब कहाँ जाई भाग के, कहाँ जान बचाई? लागत है पनिया में बुड़ के मर जाए परी आज। अरे मोरे, अरे मोरे बापा रे बापा, वहरन तो बहुत गहिर है, अब तो बुड़ के मर गए रहन। रुकी रहा बड़की जिज्जी, रुकी रहा, रुकी रहा, हमहू आई थन। आओ, आओ, देखा संभाल के आए, धोती कपड़ा कुलिया भर लिए है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, जितना रहा धोती कपड़ा, चीज, गहना गुरिया कुलिया भर लिया हन, देखो मुड़ के, दुई बक्सा लादे हन मुड़वा पाइए। आओ, आओ, देखो संभाल के आए, बहुत गहिर है, तने दक्षिण किनरवा होई के आयो, नहीं बुड़ जाबियो। बचाओ भगवान, बचाओ, बचाओ, हमार ललकी बुड़ी जाथी। अरे हमार बड़की जिज्जी, बारो बार बच गए, नहीं तो अब हम बुड़ी के होइत। अरे सारा गलती दई महाराज का है। एक हफ्ता से बरसत है, दिनों रात निकरे नौवा नहीं लिया था, तब बढ़िया नहीं आई तो का होई? देखो बहनी, संभार संभार आओ, नहीं बुड़ जावा जाई। ये बड़की जिज्जी, हमरे पिछवा देखो तो, बूढ़ा दखिनही आवत हिन कि नाहीं आवत हिन? हाँ, हाँ, आवत हिन, दोनों जने आवत हिन। ये दखिनही मुड़वा चूल्हा दे के का करे लेके आवत ही? लावा दे बड़की जिज्जी, लावा दियो, कहाँ बनावा खावा जाए? कहूँ ठेकान मिली तो वहीं बैठ के यहाँ अपन लकड़ी उकड़ी बिटोर के बनाए खाए लेवा जी दुई कवर। रुकी रहा बड़की जिज्जी, रुकी रहा, हमरे वहाँ आई थन। आओ, आओ, तुहन के चक्कर में हम मुड़े सिलेंडर लिए लिए 1 घंटा से ही पानी में खड़ी हन। अरे कहाँ तक जावा जाई रे बड़की पतोहिया, रहिया भर में कुल पनिये भरा है, हम बुड़ के मर जाबे ही में। हाँ बड़की जिज्जी, अम्मा सही बात कहा थे, जब कुल गौवा भरे में पनिये भरा है तो हमरे जावा जाई कहाँ? अब का करा जाई, हमरो कहूँ जुगाड़ नाहीं लागत है, हमार तो मना कहत है ला छपरवा चढ़ जावा जाए। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, सही बात सोचे हो। ई छपरवा चढ़ जावा जाए, अब बढ़िया चला जाए तो हमरे उतर जावा जाए। इतना कुलिया पानी भर के बहात है, छपरवा कैसे चढ़ मिली? हे पकड़ दखिनहिया, दखिनहिया, पकड़ दखिनही, पकड़, बुढ़िया खता पकड़, बुढ़िया बुड़ी जाथी। ई बूढ़ा तो और हमें परेशान कई के रखे हैं। लड़का बने हैं लड़का, हमरे संगरिया नाहीं चल पावत हैं। रुकी रहो भौजी, रुकी रहो, कहूँ ना जाओ, हम ये सीढ़ी लइके आए तो छपरवा चढ़ जावा जाई। आओ सुखे भैया, आओ, जल्दी लइके आओ। ले भौजी, सीढ़ी लगा दिया, तोहरे चढ़ जाओ आराम से। आ भागिए लड़की, तो भागिए छपरवा पहिए। हमरे बनवारी भैया कहाँ रह गए? अरे ना कहो सुखे भैया, कलुआ झिनकुआ के बप्पा दोनों जने वही ओर रह गए, अभी नहीं बा निकरा है। आओ झिनकुआ के बप्पा, आओ, आओ छपरवा चढ़ जाओ। हमहू आए थे बड़की अम्मा, हमहू छपरवा बैठबे। आओ दखिनही, आओ, सीढ़िया पर की चढ़ के आओ, अम्मा के बोला लाओ संगरिए। आए थे ललकी जिज्जी, आए थे अम्मा खातिर जगह बनाए रहे बैठे खातिर। जा दखिनही जा, दोनों मिली जाओ, अम्मा के लिया लेओ, तुहू अम्मा दोनों जनी जाओ छपरा बैठो, हमरे यहाँ छपरा बैठ जावा जात है। अब लागत है हमरे नाय बुड़ा जाई, हमन के जान बच जाई। इतना कस के बढ़िया तो अपने जिंदगी में हम पहली बार देखे हन। का करबू ये झिनकू क अम्मा, ई कुल भगवान के लागे, दिनों रात पानी बरसत है एक हफ्ता सही है, निकरे के नउवे नहीं लियत है। वही भैंसिया बैठा रहा बड़का बप्पा, भैंसिया कहूँ नहीं जाई, अब पनिया सुखाई जाई, बस हमरे घर में चला जावा जाई। अच्छा हे बहिनी बाबू लोग, आपो सबके गाँव कब्बो बढ़िया आ रहा कि नाहीं आ रहा? कमेंट कइके जरूर बतावा जाई। हाँ बहिनी बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो वीडियो के लाइक कइ दिहा जाई और चैनल पे पहली बार आवा गए होई तो चैनल के सब्सक्राइब कइके घंटियो दबाइ लिहा जाई।